अरे भैया, रुका, रुका। का भा? कहत है उमेश प्रधान के मेहररुआ है? हाँ, जात रहा घरा होइए। अरे, ऐसे काहे करके बोलता जैसे भांग वांग खाए हो? भांग ना, सब खाए, बतावत जा। अरे जा। देखी कहाँ गए, सब्जी उब्जी चुकी है, पता ना रहते इनका कानी कहाँ गा हैं। अरे आवत तो हैं। अरे का कुछ पियो यहाँ का झूमत झामत आवत हैं ये? खड़ा रहा, खड़ा। का भा? गांजो जो पिए है का? नाही, कुछ पिए नाही। तो कैसे ऐसे ऐसे करत आवत है? अरे मगन होत चला आवत रहे। कौने खुशी में? अरे आहा बस खुशी आहा थोड़ा। कौन खुशी है? अरे तोहका बतावे ला ना आया है। हाँ, ई खुशी लग टहरत रहा, घर में साग सब्जी नहीं है, ओकर ना टेंशन नहीं है। अरे तुहू बताओ, इतना बड़ा हमारा दिमाग कहाँ है? तो तोहार दिमाग का हम का करी बतावा? अरे गौनम जातू, दू चार घर दीदी रन से मांग लेतू। हम अब ये भीखे मांगे बरे ही? अरे जा दू चार घर मांग आओ ना सब्जिया। तोरे शर्म तो आवत नहीं, बियाह करे आ चली हम भाई भीख मांग के खवाई तोका। अरे रे, तू समझत नहीं है, पैसो बचा रहो, भविष्य में काम दे। कवन काम दे, कमाए के नहीं, बस अब चली हम भीख मांगी। अरे जा, क्योंकि मांग ला, पैसो बचे रहे, आगे चल के फ्यूचर में काम दे। हम ना जा मांगे, तू ही जा, चला जा, मांग के चला आवा। अरे रे, हम आदमी ही, हमार बेइज्जती होए। तू जाबू दीदी दीदी के कहबू, मिल जाए तोका सब्जी। अच्छा। हाँ, तू जा मांग, जा, जा, जा। चला, अब कहा था तो चली जाता ही नहीं, हम जाइत ना। हाँ, जा, कुछ पैसो बच जाए ना। अच्छा, ये बताओ, तू दारू वारू तो ना पिए लागा, हाँ? ते पगले या का, इतना हम पैसा बचाए के चली थी, कहाँ दारू रुपया, इतना एक एक रुपया बचाए रही थी। चला ठीक है, बचाए रहा था, आज तोहरे कहे जाते ही मांगे नहीं, आज पर जाब ना हम। चला ठीक है, जा तू मांग के आवा। ठीक है। जा। जाते हैं। जा, जा, 10-10 रुपये, 5-5 रुपये इकट्ठा के ढेर पैसे हो जाए। तू कहाँ हुआ? रोकी जाता है कि चला घरे? सब्जी अच्छा, हाँ, घर। नहीं। चला ठीक है, चला दही। हाँ, चला। एहमे जौन है लपेट ले है, एका छोड़ाए दे, नाहीं सब फुलवो हमार खराब होइ जाए जौन है। दीदी, का करती है? कुछ ना, ये जौन है, एम लपेट ले रहा हुआ, काहे छोड़ाए दे ये का? रखावत है का एका? हाँ, रखावत नहीं, केहू तोड़ ले जाए त। हाँ, सही कहती है ना, ये गुलाब इतना बढ़िया बढ़िया खिला है, तोड़ ले जाए। हाँ, केहू तोड़ ले जाए तो का कर? दीदी। हाँ? आज बहुत अच्छी लागत है तू। अच्छी लागत है? और का? अच्छा। आई सड़िया तोहार जिन पहिरत हूँ, कितना अच्छी लागत है, देखा। आ, इतनी पुरान साड़ी तो हरदम मैं पहिनत रही थी। नहीं, ई कुछ ज्यादा अच्छी लागत। अरे का बताई, ये साड़ी कई दिन, 4-5 महीने से पहिरत ही हैं, लेकिन अब हमारे काम बाटे, यही वजह से इनका कहत ही ऐसे ना, एक कुछ निक नहीं लागत ही हैं। कहत है दीदी। हाँ? ई फुलवे रखावत रहबू का? हाँ, फुलवा रखा दे, बताओ ता कौन कमवा है? अरे कमवा रहा न, वैसे ना, और बताओ, सब ठीक है? हाँ, सब ठीक है। लड़किन बच्चन सब ठीक है हाँ, ना? ठीक है। आज बहुत पूछत या का है कि कौनो काम बा का? अरे दीदी, ज्यादा बड़ा काम ना रहा, छोट से काम रहा नहीं। कितना छोट काम रहा है? अरे ज्यादा नहीं, एक ही टमाटर होत दे दे तू। टमाटर चलो ठीक है, ले लूँ। और दो चार ठे प्याज हो दे दू। ले लूँ प्याजियो। एक आठी आलू दे दू। बस इतना ही? चला तोका बैठ के बना खिया दे, बच्चा मैं हमू बैठा। अरे इतना मेहनत जी करा दीदी, काहे गोसात यहाँ तू? गोसात का, हम जाते बना के लेके अब तो खिया देबे। अरे नहीं, इतना मेहनत जी करा, हम बनाई लेबे, तू टेंशन जी ले, दे दू बस सामान, हम बनाए खाए लेबे। टमाटर मांगू, प्याज मांगू, आलू मांगू, तेल मसाला बाकी है। हो दे दू है। ना, हमरा कुछ नहीं, जा हटा यहाँ से। अरे हो दे दे दीदी, काहे बड़े परेशान करती है, हम ले आओ तो दे देब तोहका। इतना सब मांगत तो शर्म नहीं लागत, कब सब्जी उब्जी मंगाए है? अरे नाही दीदी, हम सब्जिया मंगाई थे एक महीना में 2-4-6 कुंटल मंगाए ले थी। हियाँ एक पौवा तोहरा जुहाते नहीं है, कहाँ 2-4-6 कुंटल आई जात है। अरे दीदी, बेइज्जती जी करा, चला जौन मांगत है दे दे, ओकरे बाद हमरे एक जने भुखान है बहुत तेज से। चला ठीक है, आज दे देता है, अब आऊ जिन मांगे। ठीक है, नहीं, तोहार जौन लग जाब हम लौटा देब, हाँ, ठीक है? चला ठीक है। हाँ, ठीक है, चला। हाँ, चला दे दे, चला घर दे। आवा। अरे इतनी देर होइ गई, का करे लाग? अबे सब्जिया मांग के आयस ना है। कहाँ अंदरवा चली आवत है, यहीं खड़ी रहा तू। का दीदी, तू हमका एकदम से चोरई समझे हा का? तो कौन तोका भरोसा करी, जब देखा तब मांगे दौड़ी आवत रहा तू। अच्छा ठीक है, जा तू। हाँ, यहीं खड़ी रहा, हम आवत है। आवत या दीदी। हाँ ना, ला। अरे पन्नी उन्नी ना रखे हैं? आज सामान दे दे, यहाँ झिल्ली रखे, दुकान धरे है का? हम हना लाई ला जा। अच्छा दे। हाँ, ले। ठीक है। चला ठीक है, जा फिर। जाई? हाँ, जा। चला ठीक है, जा। कहा दे दीदी? का? दो चार ठी मरचा हो जाए दीदी। अच्छा, तू चुप मार के यहाँ भाग जाओ बस अकेले। अच्छा, अच्छा, जाते काहे बम? हाँ, जा हटा यहाँ से। मरचा, नून, तेल मांगे लागत है। चली, सब्जी उब्जी मिल त गई, चलते बनाई थी। का करे लागी, इतना देर हुई गे, भूख तो बहुत तेज लागी है, पता नहीं का करे लागिन। बैठा है, रच के गोबरो काढ़ दे होते। अरे रे, बगलिए चार ठे रिश्तेदार आए हैं, उन्हें देखिए तो बेइज्जती होए। अच्छा। चला ठीक है, गोबर बाद में काढ़ दे, ठीक है? चला ठीक है। जितना खाती करू मिला? हाँ, मिला है। अरे, इतना ढेर के मिला है। हाँ, ढेर के मिला। सही से बताओ, चोराए त ना आया है? नाही, चोराए उराए ना है, मांगे गए, जान ला कितना बोलिन हमका तोहरे चलतन। ठीक है, मिला तो है बहुत ढेर। हाँ, दुइ टाइम का है। सब चीज ठीक है, एक काम करा, एकर रख के एक दरे और चली जा मांगे, बस एक दरे। तू इतना हमार बेइज्जती करवा, हम ना जाबे बार बार। अरे जा, चली जा। ठीक है, जाते चली जा, लेकिन एक धई देत ही। हाँ, जा, जा, धई गया। और जौन तोका कहते को कई ले, हाँ? हाँ, जब रिश्तेदार चला जइहैं, लेकिन तबे करब। हाँ, ठीक है, कई ले। हाँ, हमरो कोई इज्जत ये है, वो बात अलग है, मेहरारू से मंगवाई थी। अबे आइन नहीं, एक दरे और जा कहे यही इनका। जात यह है? हाँ, रख दे, ओका गोबर काढ़ ले, हाँ। ठीक है, बाद में काढ़ब। ठीक है। ए, सुनती है? का भा? जान दो टमाटर दे रहे, हमका दे, तो हमरे खियाँ रिश्तेदार आई गया। अच्छा, ठीक है, ला। अरे रुका, रुका, ओका त बनाए डालिन। आए, अब लइके आओ, दुनिया बनाई डालिन इतनी जल्दी। अरे हम तो खाओ लीन ओका। अरे भैया, कौन बनवाए बनाइन जौन इतनी जल्दी बनाई डाइन? अरे हमार मेहरो बहुत फास्ट है, बहुत तेज काम करत है। तेज काम करत है? हाँ, बना डालिस। का भाई, बतिया सही हटे? हाँ दीदी, एकदम सही है, जौन कहा था सही हटे एकदम। सही हटे? हाँ। का तुका हमरे ऊपर विश्वास ना आया का? ए, विश्वास ना आवे, लइके अउती नहीं, वो एक पूछे तो ये। अरे नहीं, भूख लगी रहे ना, बना डाले, खाए लीन। तुरंते चला, बनाए। ठीक है, अब चलते कौनो व्यवस्था करबे ओका। हाँ, हाँ, जा। चला, ठीक है। जा, चार ठी आलू दीन रहेन, प्याज उआज दीन तो रहीन, लेकिन का करी, वापस थोड़ी कही देब। जा, ठीक है, दूसरे घरे देख ले, एक घर और देख ले बस। हाँ, जा। जात ही। हाँ, जा, जा। जा, लखत नहीं से लील ले जी हैं, जा मांग के आवा। अरे भैया, रुका, रुका। का भा? कहा ते उमेश प्रधान के मेहररुआ है? हाँ, जात रहा घरा होइए। अरे, ऐसे काहे करके बोलता जैसे भांग वांग खाए हो? भांग ना सब खाए, बतावत जा। अरे जा। अरे यार, अब की साला इतना काहे लेट होता है? आवास का पैसा अभी तक नहीं आया यार। सब आदमी पूछत है, हमारे आवास का पैसा कब मिले? चला देखत ही, चला बात करी थी जाए, एक बात देखी थी काहे ना आया है। भैया है, कैसे बोली? का भा, केथा बिना कैसे आए बाटू? दीदी ना आए हैं का? अरे हम जानते हैं आवास के बारे में बात करे आए होबू ना। नाही, उन्हां सब बारे में ना बात करे आए ही। कुछ तो काम रहन दीदी से। ऐसा का काम रहन उनसे जौन तू हमको बताए ना सकतू? अब तोहका का बताई, उन्हें इस काम रहन ही। बताओ, बताओ, हो जाए काम। अब हो दिन तो बताए देत, का तोसी बताई हम। यार, ऐसा कौन काम है जौन हमका ना बता सकती? अरे, कुछ मांगे उंगे आए हो? अरे नहीं, ऐसे कोनो बात नहीं है। ऐसे कोनो बात ना है? नहीं। तो फिर का, तो उनसे कौन काम है? कहाँ गई हैं, का बताई दे? अरे, 2 मिनट पहले वहीं कतौ गाड़ी से गई, कुछ जरूरी काम रहन ही। आ जइहें जल्दी। ए, ऐसी पूछताछ करती है। अरे बताओ, बता दे कमवा का है, कुछ तो इशारा, मतलब कुछ समझा सकत हो। अरे, उ मांगे के रहन सब्जी उब्जी रच के। अरे यार, ई तो मेहरारू का कुल मांगे इन पहुँची रहा था। अच्छा, सब्जी मांगे के रहन ही? हाँ, हाँ। तो अबहीं तो ना बाटिन, चला आधा घंटा बाद आई जाऊ। आधा घंटा में आई जाबे? हाँ, कतौ कुछ काम से गए हैं। चला ठीक। अच्छा, ये बताओ, आवास वास के बारे में तो ना आए रहू? अरे, बनवावे के है, लेकिन अबहीं नाही जरूर बनवावे के है। अच्छा, मतलब वही काम से आए हाँ, रहू। वही काम रहन अबे। चला ठीक है, आधा घंटा बाद आई है, चला फिर जा फिर। ठीक है, जा। हाँ। यार, एक से एक मनई यहाँ यार। एक तो साला ओका देखे ही अपने खिए तई कहे गोबर काढ़ दे, साला कहे तोहार गोबर काढ़, बहुत अकड़ू दीन है, अकड़ के बहुत बात करत बा, जिन तरह। कोई बात ऐसी है कि जान ले एकदम न्यारी बात यह है। कहे तई गोबर उठा दे, तुरंत अकड़ के चला गवा, कहे आवास फवास हमका कुछ न चाही। तब से अउबो ना भैया, यहाँ मांगे चला जाए दा, थोड़ा बहुत इहें दइ देंगे, हमारे मेहररुआ दइ दे। का बे, कैसे खाली हाथ आवत है? गए रहे प्रधान के, उनके मेहरारू रहबे नहीं भई। का? प्रधानवा किहाँ गए रहू? हाँ। अरे, ओकरे ऊपर तुम बमक के चला आइ गए। कहत रहन गोबर काढ़े के, हमके गोबर ओबर ना काढ़ब, हमके कॉलोनी अपने पास अपने रखे रहा, तू वहाँ चली गए रहू। तो कहाँ जाई बतावा? हमका बार बार भेजबो करबा सब्जी मांगे खातिर, अगर चली गए तो नखरा बतावा था। गाँव में और कौनो घर ना रहन? हम ना जाब अब कहूँ, तू ही जाबा ले आवे। हम ना जाब, तू ही तो जाएगा, लेकिन और कौनो घर ना मिले, ओकरे की कहाँ चली गऊ? अब हम मांगे ना जाब, कहूँ ना जाब, अब माँ खूब बेइज्जती करे आ तू। चारों कहती जाइत ना, ये कहिए उनका मन से तू कमावे नहीं करत, घरे बैठा रही है। अरे हम पैसा बचाई जानत या तबो। कितना कमात है जौन बचावत है पैसा? हाँ, बात तो सही है, 4 दिन में एक दिन ड्यूटी जाई थी। तो? चला ठीक है, अब ना जाऊ। गोबरवा काढ़े है? नाय, काढ़े तो नाय, अभी रिश्तेदारे नहीं गएन। चला अच्छा, खाना बनवा। चला ठीक है।